अब बता दिहें काले कि माई हम जाबे इहे कमाए। अब वो कमाए चला जइहें तो इतनी भारी गिरस्ती हम कैसे संभार पाउब है? अब वो बाटिन महारानी तो इहे कहिहें, हमार हे पिरात, वो पिरात बा, उनके जाए को कहिहें हम जाबे खेते में जाब। अब मना कहा तब बोला के समझाई ले का है कि भैया जिन जो न जाते हैं, बहुत अच्छा करते हैं। चला भाई, आवत हैं तुमसे पूछे, भैया जिन जा, खेतिया करा ले तब जा। का भाई? का, का? भैया? हाँ भाई। कहा थे भैया? भाई, तैयारी अब तो जनता ही आ जाए बा। अच्छा ही बतावा, हाँ। तू तो जाबे करबा, कैसे ओनहु के लिया अरे माई, उनके के लिया जात बा, ई के तुम बताई थी? अरे हम तो ये बार बार सुने हैं कि वो सजल बजल अरे माई, बम्बई में अकेले हमार गुजारा ही ना होत बाटे, कर्ज हो जात बाटे। और उधर लिया जा, तू कैसे का कह पाओ? एक रुपये बचबे नहीं करे। अब के बताए जैसे माई कबो। अरे दुअरवा ये सब बतलाते हैं, वह सुने हैं। ते हम कहे, हमें पता ना है, बाहरी मने के अरे हो सकत हो, ऐसे कहा हो। और जनते हैं ना हमारे अरे माई, हम ओके ले जाए, हम जानते हैं, तो हम दिखात ना खाना के बनाए? ये बाप खाना के बनाए, उतना ये 4-5 बीघा धान कुल कटा बाटे, ये हमार तो ये मना कहत ना, हाँ। तो हम जिन जाते हैं। माई, लेकिन बात सही कहत हो, लेकिन माई सब देख, आँखी की दवाई, गोड़े की दवाई, मूड़े की दवाई, खेते के भराई साल 10,000 लग जात है, कुटाई लग जात है, खादी के लग जात है, को पैसा देवाई पाओ जल्दी से। एसो धान बेच के हम दे ले बेटवा, एसो रहा जाए। माई, हमारो मना नाहीं कहते तो के छोड़ जाई, लेकिन का करबे, मजे दिन हम बैठा है, अब जानते ही हो तो काफी दिन हम बैठे। ए, तो का भा, काफी दिन अब इतना चेहर के बाद चार जने खवा रहे हैं, कितना खा जाए है। माई का बताई, हमार मन नाहीं कहते जाए, लेकिन मजबूरी में जाए पड़े। माई देख का बताई यही, देख लड़चक पढ़त है, उन्हें के भेजे के पास कानपुर 8-10 हजार ओहरे चला जात है बा। आजकल अगर हम अपन दिन रात मेहनत न करब, अपन लड़किया पढ़ाई न पाउब हम। कहाँ तोरे 20 ठे लड़के हैं? अरे 20 लड़के नाहीं। तीने तो है ना, हम तीनों लड़के में पढ़िए ना। तू चला हमरे खाता में पैसा बा, हम निकाल के साल में पढ़ाई ले, ऐसो जिंदगी। अरे माई, जौन पैसा रहे दे, तोहरे हारे गारे कब हो सकत है, कबो हमार स्थिति खराब हो जाए। अरे, ई का कहत? मान ले तो पैसा करे तो काम दे माई, ओका ना खर्च कियो पैसा। उधर तोहरे माल कभी जरूरत पड़े तब निकालो। अरे माई देख, हम जानत है काहे के बोलते, माया हो। क्यों माई ना चाहते कोई लड़के दूर जाई, हम टेंशन, हमहू माई तकलीफ होत बाटे, हम जात है। लेकिन का बताए माई, आ वही सामान वामान पैक करावत है, और पैक हो जाए तब आप, अब आपको देबा निकलब माई। हम तो कहते हम तो कहते माई तू चला, लेकिन जौन 52 बीघा बोए है, काटे है, उनके लिए बाने बोए है। और वही ना तोहर रोका थई है। राहे गए, 10 दिन बाद जाए। हम तो सोचे रहे कटवाए तुम्हारे धान तब जाए, लेकिन मजबूरी बात है। एक जने के ले गए पानी, वहीं बोर दे पूरा खेत। अब तक हमार कहिए कट घोट नरक, का। नरक, तो नरक भावा बेटवा का बताई ये। अब कहू ना सकी, मनई कहा थे कि बचा के ले जाए ने, अब पानी जो है बतावा, अब आप देख ले जा, दिन काटे ले जा, मनई एक बोर दे पूरा धान, वही हाल सुखा रहा था तो पानी आई है, जबरदस्ती बोर दे बतावा, ना तो हम कहिए हुई, कहिए कटाई चला गई। अब बचा बाटे, वो सड़े धान हमार, पड़ोसी मजा आवत है। मजे से बोले हैं ना। अरे जा, जैसन भी रहे बन रहा, माई जा जौन होई का करबू। अब ओकरे बारे में सोचब जरूर हम, कि का के माई ने, तो हम तो मानो तैयार हो गए, दीदी खाना वाना बना, तब चलत है। ओकरे बाद चिंता नहीं करो माई, चिंता नहीं करो। नहीं चिंता। हम तो काम ना जे, देखा बा हाथ में कुल देखा, देखा कुल अरे नथ, माई। कुल देखा नथ, नथ कुल खाली होता अरे है। माई, जब हम जा पैसवा कमाबै ने, अरे हमें तब पैसवा भाई जो फुलवा, ना फुलवा लेबे। चढ़ाओ, तो के फल फूल लियाओ, माई खियाओ, ये तो माई के। हमें पैसवा जो दिए ना लेबे ला। ये वाला जब ये कहार बात है इनके। माई देख बैठे रहे 3 महीने। 3 महीने से 1 महीना और बढ़ गया। ये है भाई, तभी तो नाहीं ठीक बाटे, ये। हाँ। ऐसे तीन बार बैठा, 1 महीना और बैठा, धान दुआरे गंवा जाए, फिर बोआ जाए, तब चला जाए तो। तब कोनो हमें काम न रहे करे के, आराम से बैठा माई, रहे। टिकट निकल चुका बा। अरे, ओकर कैंसिल करवाए दे। आज न कैंसिल होए, अब एक दिन पहले कैंसिल होता है, ज्यादा पैसा लगा। आज जाए, पैसे कितना जाए, जाए जो 1000, 2000। माई हम जानत है, माया हो, हर माई चाहत है, माई देख ले, माई जाए दे, हम फिर आओ, जाने दिन ना, 2-3 महीने फिर आ जाए, तब तक देखी खाना पैकिंग नहीं। जा, मन मत जा। अब हाँ, देख ले। ये हो, ये हो तो मार, ना मार कहाँ करत नहीं है। अब जाए बदे मोबाइल हम जाए के, हम जानत है, वो अंदर से घुसे होइहैं कि नहीं गया, हमके पैसा के जरूरत बा, आ हमें बेटवा के जरूरत बाटे, यहाँ रहते तो हमार खेती हो जाते, नहीं तो अब वो चला जइहैं तो हम बतावा, मनई केका काम करत हैं। आ महारानी अपने जावे न करिहैं काम करे, आ हमही तो जाई बार, आ हमही जाई खेते में, चला जाए तो चलते अब बकरा, अब जात हन तो जाए तो हम कही है, जात ही है। सुनत हऊ? अरे, लिया पर पैक, आवा। कुल हमार खाना पाना कुल पैक कर दिया हूँ ना? हाँ, कुल पैक तो कर दिया है ये। हमार मना कहा था, हम ओके लिया चलो। अब मना के बात नाई बा, मना ई बने, लियाई कौन बड़ी बात नाई। देख महंगाई में बम्बई में। नाई, देखा हम रहब ना, हमार न मन लागे, हम ओके लिया चलो। यही है देखा, अरे वो इतनी कमाई ना होता है, तोहन लिया एको रुपये बच न पाए, दवाई कैसे होए, लड़का पढ़ाई कैसे होए? हम ये हमारा अकेले ना रह जाओ ना, तुम्हें साथ लिया अकेल का, छोटका लड़का बाटे, माई बाटे, अकेल कौन बात बाटे? हमार मन नहीं लागे ना, हम चल। वो हम जानत हई, मन ना लागे, हम जानत हई, दो चार दिन बाद फिर सही हो गया मन। लिया ना जाबा हम। अरे अब की न लिया जाब, देख, कहत हई ने, अब भाई हम कमाए लेब, जब प्लाट कागज बनवा लेब, तब उद्घाटन करब, तब ओकर लिया चलब। आपन निजी रूम हो जाए तो टेंशन ना रहे, 5000 भाड़ा दे, कहाँ से आए? सब्जियाँ पैक करे हो ना? हाँ, पैक करे। हाँ, और सुना, माई के इज्जत किहू, माई के बात दोहराओ जिन कहो, कौनो कीमत पे। अच्छा। हाँ, काहे से जवन कुछ बा, माई हमार बा, चाहे तोहार माई, हमार माई, माई एक ही है। वो तो जानत। जानत हो ना? हाँ। यदि आए जी ना, फिर आए चलब, अगली बार आओ ना, ठीक बा? चलियो, का बताई, माया बहुत लागत है। गाड़ी टाइम हो गया। लेकिन का बताई, माई, अरे माई रे, माई, अब भाई। इतना हल्के बाकी माने ना हमार बात है। हे माई, हम कुल बात मानत है, लेकिन मजबूरी बाटे, दुइ पैसा कमाम न लड़के, हम जानत है माई, तोहार आत्मा हो, माने न, लेकिन टेंशन जिन लू माई, जाब तुरंत पैसा भेजब, और जौन पैसा तोहरे लगे बा, ओका जिन खर्च करू कहूँ, यही नाते कि इमरजेंसी काम देऊ। जब वो लगे मांगे तब का करा? अब मांगे लगे हैं तो भाई जात हैं का संग? नाही माई, उन्हें सब कहत रहे हमसे, हम समझाए, हम कहे माई के सेवा करू ही। का हमार सेवा करिहन भैया, जब उहे बात है, जब तू नाही रुकत है, तो आन घरे काहे हो का हमार सेवा करी? माई देख, कमाई, जब तक कमाई दुइ पैसा से ले, आगे चले ले। तो बहुत जानते नहीं चले, काहे तो कि पास हम साल भर खर्चे लड़कियन के देख लेते ही है, ओकरे बाद फिर चला जाए चला माई, सही है, टिकट विकट कटा ले आई। अब की सोचत है ना, अब कमाए के प्लाट व्लाट का जब लिखवा लेबै ना, तब लिया चलब, तो हूँ लिया चलब, तब देखा जाए कौन व्यवस्था करब। तो घरा के रहे हमरे? अब इही नाते तोहने छोड़े है माई ने, हम जानत हई तो अकेले तोहने दिक्कत होए। चली माई? जा। चली। जा, जा खुश रहा। जा दिन हम चलबे। कब? हम किया चला। ला देखा, सब बच्चे निकली है। अरे हम तुम्हें समझाए हैं, समझू नाई। नाई, हमार मन नहीं लागत, हम चलब। तोहार मन ना लागत जाए भी देखे, अब माई के मन ना लागत तो उ हमें रोकत बा, अब तू जाए चाहत हो, हमरे को सब कमाई दू पैसा होए। रहबे त रहबे और चलबा त हम चलब, बस। मतलब हम चली वही मौज करी और माई हमारी आँखी फोड़े, अनेरे खाना न बने पावे, दिखात है ना माई के। अरे तो और सब बाइन खाना पानी के बा, बना दे। के बा? अरे कुल नातिन है इन्हें। ए नातिन। भैया, सुना, जे तोही नाई मानत है तो लिया के जा। नाई, मैं हम लिया के न जाबे। बाकी मैं छोटके नतिया के दिन लिया जा। अरे एक पैसा बचे त हम वो कमाई जात है कि हम फोकट खाई जात है वही। तो ना से कमवाया ना, जब कमाई है, जब का कमाई है, का देखत है, खेते में जात है, कुदार दूर गोड़त है, अरे मेरी माई कमरिया के हो जात है, वही का करी? अरे तो अपना खाना पानी टाइम से देबे, तहार ओढ़ना कपड़ा कुल करबे। अरे हम खाना बनाए लेब। काम में सौबत अब ई कुल करबे। खाना हम बना लेबे। नाई, हम चलबे। देख माई, अब गुस्सा लागत हमरे। टिकटवा कहाँ बा? टिकटवा तो हम एक्के निकाले है। वही पे लिया चलो, उसे हम चलब तक है। अब यही तोर काम अच्छा ना लगता जो हमें। अबे समझाए तोके घरे के अंदर। हमार मन नाई लागता, हम चलब। नैहरे चली जो, जब तक हम ना आई बस, लेकिन दो चार दिन तक चली आए। जब नैहरे हम चली जात तो तोरे साथे नाई चल सके, तू ही लिया चला। का चाहत हऊ, हम कमाई ने कर्जे में रही। कमात रहा ना। माई के लिए चली। हम देखा चलो, हमें के लिए चलो। बहुत जिद्दियात माई, का बताई। लिया के जा भैया तो। हम अकेले ना रहबै ना, बियाह कबो हमें अकेले छोड़े रहा? अरे त चल, अरे क्या माई होई के तुम्हें अबे बियाह से अकेले छोड़े है? नहीं, हम चलब, हमें माई के मतलब खाना के बनाए? हमें तू बताए, पड़ोसी बनाए? आजकल पड़ोसी बाकी मिला खियाए के माई हमारे बहुत आई था मेरी माई नहीं वही रहा। तब तू रहबा तबे रहबे, जब तू जाबा तो हम चलब। तो जिदियात है तैने? हाँ, तो चलब। चल, चल, तैयार हबे करे? हाँ, तैयार। चला, ठीक बाटे। तो एकर याद तू हम बैठा खियाऊ ना, तो खाना बनौबे करबो, तोहरे कतौ ड्यूटी लगवा देबै। हाँ, लगवा दे। कपड़ा सपड़ा सिउ आपन। हाँ, चल। ये दावत है सीबू का? अरे, सी लेबे, चलो। चल, अच्छा। चलो। चल। तोहार जब ये मन बा, अरे गोड़वा धरबे माई के। हाँ, तो उठा पहले, तब तब उठबे नहीं की है। जात है माई। का माई बोले, अघाई गई बे, जोन हम माई अकेले बाटे, का बताई? तो ना रुकत है, तो हम का करी? तोहार गलती बा ना। गलती का बाटे, तो समझे चाहे ना। चला, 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 जल्दी। जब ना मानू, तो हम तो चलत हई। कहाँ जात है पापा? हमहू चलब। ला, बेटवा बम्बई जात है। हमहू चलब, मम्मी जात है, हमहू चलब। इन्हें मना करते हैं जिन जा, कहते नाही चलब, चलब। हमहू चलब। तू ही रहा जाना, देखा सब बातें कुल लड़कियां नहीं, अपन खेला ही रहा, हम सब आ जाबे। नहीं, ज्यादा हमहू चलब। चली आओ। हमहू चलब। तो का कई महीना खाए रुकब बस? नहीं, हमहू चलब। अब तू रहा। नहीं, हम ना रहा। हम चलब। हाँ। हम वहाँ जाब। हम जाब। का करी, अब हम ना बोल पावत हूँ। अभी किधर फारे रहे अब। अरे तो माई है ना, तो सथवा रही, तब से हम सब आ जाबे ना। का भैया, का कहते हैं? हमहू चलब। ये भैया रहा माई साथे में, इधर सब नहीं, हमहू चलब, तू जात हो, हमहू चलब। सही कहता है। माई मेरो कहता है ना, लड़का हो तो अब तू जाबू बम्बई ही रहते तो ना लिया जाता है। अरे पढ़े लिखे देखे, कोचिंग फोचिंग करे जात ना के देखे। माई आज गाँव के हमारे कहीं देखे, छोड़ लड़के छोड़ के घूमे गए हैं। अरे बाद में लिया जा महारानी, कौन आफत आई बा भाई। तो फिर यही पापा तो फिर जाए, साथे चला जाए ना। नहीं, हम अब्बा जाब। अब्बा जाब? हाँ, तू चल घुमाए चला। तो पहले तो तैयार भा तो हम न जाए, अब तू तैयार हो गया भाई के। नहीं, हम आऊ चलब। एक काम करा, रात जाए के, रात जाए के, बेटवा ही बाटे परेशानी होता। जाए दिए पापा कमाई, मऊ कमाओ, पैसा भेजे इतना इतना, अपन खूब खाया, अपन पढ़ा नहीं, हम ना खाब, हम अकेले का कमाई पाई? हम आऊ चलब। कहाँ से तो पेट ना भरत है, ना होते को कपड़ा ओढ़ना कोई कमी रहत है। नहीं, तो है कहे तैयार कि तो हम जीत जाए जाऊ। अब होई, अब बतावा का करी? अब के के छुआरे छोड़ी? लियाए चलन ना रुकी। कहाँ लियाए चली? नाही, कुछ नाही। हमें जाए दे, और तू जने भैया मम्मी साथे रहा ना। अच्छा। अब तू चला। जा, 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 अगली बार लिया चला। अच्छा। भैया, हाँ? तू जा मम्मी साथे। अच्छा। अपना जाइए, अब हम जा भाई।